ओकर बाद खिचड़ी खाए जाबे। खिचड़ी खाए पहुँचे, दुल्हनिया बाय हमार। अरे पहले सुनबे ना, दुल्हनिया लबा लबा क्या? खिचड़ी खाए जाए लगे, बाजा वाला जात ही बजावत की। हाँ, वो हाँ। नाचत की जाया। कहो भैया, नाचत की आए जा। हम बाराती, बारात में। अरे, यही ना नाचत जाबे। हाँ। बाबू ओकरो कहत रहे कि एका बारी रहा दे लगावे के, नहीं खाए में है नीक, न कथा वाला नीक है, ना बोए होते न तो ये पियरे बोए होते न 2 बिस्सा आराम से ते निकल जात पियरे। उल्टा सीधे काम करत हन बस, इनका कुछ हाथ ना आया है। अबे हे मोटुआ रुक। का बात है भैया, जल्दी बतावा, हमका देर होती है। अरे कहाँ देर होती है, जौन जाती है? अरे यार भैया, मेरे बाबू छेड़ी छोड़े हैं यार, छेड़ी चरावे बिना देर होती है भाई, क्यों कम पर ये हो रहा ना है ना घरे। कबे? हाँ। तोहार शादी परी है, तू जाता छेड़ी चढ़ावे? तो का बा भैया, अबे हमार बारात जाए 4 दिन है, 4 दिन है। साले करिया हुई जाबे तो कभी दुल्हनिया जैसे पर वैसे नहका देंगे। तू रहा दे जो ना, तो तोसे नीक है, तबे हमका दुल्हन पसंद कर लिस, तोहका ना पसंद करिस, तू घर है साथे। अच्छा, ये बताओ। का? ये बताओ, बरातिये में अपन छेड़ियो ले जाबे? हाँ भैया, हम बराती में छेड़ी लेके जाबे, वो जानता, आगे बैठाए के आगे। तबे तो ओकर सब कहत हैं मोटे दिमाग का है। हम मोटे दिमाग के ना बाटे, मोटे दिमाग के तू बाटे जो नाटे ना। फालतू ना बोलो, नहीं डंडवा मुंह में डाल खड़बड़ा देबे। खड़बड़ाए ना, हमरो छेड़िए जो ना डीजे पे नाचे बढ़िया से, भंगड़ा करे। बस वो तो आज छेड़िए तोरे इस तरह होए। हाँ। फालतू। हम जात ही अब। जा तू ना। ए मोटू रुक हियाँ। का बाटे भैया, जल्दी से बतावा, हमका जाए दे, नहीं जो नाटे ना, बाबू मेरे बिगड़िए। चले बाबू बिगड़िए आए हैं, बतावा, ई बताओ। बरतिया हमको लिया चलबे कि ना? नहीं भैया, हमरे बाबू जाने, उनके मन के लिया जी, उनके मन के न लिया जी। ई बताओ, का? तोरे बाबू के शादी होता कि तोहार शादी होता? नहीं भैया, बाबू के हमरे होई गए रहे पहिले, अब हमारे होती है। हाँ, तो तू लिया चलबे ना? कि हम? हाँ। हम न लिया जाब तोका सबका। काहे बे? तू सब जौन कहते हैं बैठ जाबे तो खाए खिचड़ी। अरे हम इतना उ नहीं बाटे आया खिचड़ी खवावे। हट जा। पहले अपना कइ लिया। हमार तो होता है, लो, लो, तोहार सबके ना होती है, तू सब परेशान हुआ। ना, अरे हमका सबका झंझट में ना पड़े क्या, समझे? जब होता ना, ना, का झंझट में पड़बे तू सब? फालतू ना बोला, नहीं देव भाई, उल्टी जाऊ आया है। ई बिना तू रुकवाया हमका? और क्या किया था मेरे लोग रुकवो पे? हमार बियाह होता है ना, बाराती चले, हम कह देते बाबू हमरे कहाँ है या ना कहाँ है। हाँ, हमका लिया चले तो तोरे सदीम नाचो तो है हमका सबका। हाँ, हाँ, तू नागिन डांस करे आए। नहीं, कहीं नाचे वाले क्यों हबी ना, कोनो दुल्हा है। सही कहा था, उ रुमाल उमाल ले चले, जैसे उनके बियाह में हम नाचे रहे हैं। नागिन डांस करे बरे? हाँ, हाँ, वैसे करे आए। अच्छा भाई, कबे पिठिया में खर्चोरिया नहीं कहोगे कि ना? उ ठिकाई गवे जो नाटे हे, बाबू मेरे पूछन कह चला, हमके बाबू जो नाटे ना, गिर पड़ रहे हुए या खर्चोर लग गई ना, बता रहे नागिन डांस करे। लेकिन एक नंबर नागिन डांस करत है। हमरे नाचे के सहूर आइए है, तोहरे न सबके नाई में। तू ठेका लेकर भी नाचे बरे। मार देबे खात ना, मैं फिर दिमाग सही हो जाता, हम जात ही है। अरे बोकरिया ज्यादा कमाबे बे। हमार बियाह होइन जाता है, हमहू जौन अटे अपने मेहरारू के साथे जाब, घास काटब बढ़िया, ओकरे साथे चला जाब छेड़ी चरावे, ओकरे टिकिया चाउमीन बाजार से लावा करब। अरे यार भाई, जानता है? का? परसों करे बराती चार पांच लौंडा रहने। हाँ। उनका बैठा है दिन वीआईपी रेस्टोरेंट में। हाँ। उनके खा पिया एंजॉय करा, खूब खान पीन, 5000 के बिल आए। अच्छा। हमके क्यों जिंदा भाई, हम अकेले दे ले। यार भैया यार, वो यार कहते जोन हमार पैसे ले रहा दे दे यार। यार वो छोटी मुँह बड़ी बात कही देना यार दोस्ती में। अरे तो यार, हमार कौन छोटी मुँह बड़ी बात, हमार पैसा ले है, दे दे यार। यार दोस्ती में यार 500 रुपये का हुआ यार, जब ये 5000 हम खर्चा करते तू यार 500 मांगता हुआ यार। तो यार यही बिना तो मांगत ही यार। अरे यार कबो 1000 खर्चा कर दे ना, 2000 खर्चा करवा ले हमसे। तू वो कई लेबा खर्चा, बस वह लंबी लंबी फेंका बस। अरे यार भैया दे दे, अच्छा बस रिसिया जिनका दोस्ती में चलत रहत। वह मोटकौआ जाता है। ए, ए, मोटकौआ, मोटकौआ। हियाँ, हियाँ, हियाँ। बैठ, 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 बीच में बैठ, बैठ। अरे यार भैया, हमका देर होत रही यार, जात रहे। बैठ। ई जात रहे छेड़ी चरावे यार, देर होती है। का बे? हाँ। ये बता, मार एकदम लहाए है यार, सेंट वेंट महकाए है, कहाँ ही निकला है? जात रहे छेड़ी चरावे। कबे छेड़ी चरावे वो सेंट वेंट मार के? और का, 4 दिन बाद हमार बियाह बा, बारात जाए हमार। ओका तो हमहू सुने है, ही बिना तो बोलाए है। जानता है बे? का? बियाह में जब सजाई लागे ना। अरे भैया, हमरे बाबू जानता है, एक नंबर के कोट ले आए हैं, पहिनब ना तो नीक लागे। कोट जानता है का कर्या? हाँ, हाँ, हाँ। ओका प्रेस कर्या, ओकरे बाद प्रेस एक जगह धई द्या कुछ देर। हाँ। पीछे को ओके उचर जाए। मतलब डिजाइन बन जाए, बढ़िया ड्राइंग। हाँ। अच्छा, पर उ डिजाइनिया हमरे कोटवा में ना बनी है यार बाबू, एक मतलब हमका बताए नंबर 1 के लाई और बेकार लाए दे। बेकार लाए। सैंपल सस्ता हुआ, जौन रोडो पे उ वाला लाए होंगे। हाँ, ओका धाई धाई प्रेस पहले सुलुक के इतना उचरिए, यही परे डिजाइन एक नंबर का बन जाए। जाते कह के आओ। अरे रुक बा यार। यार बाबू हमरे जौन हमका उल्लू बनाएन, राय दा भाई और मिली पहले सुना और। हाँ। काजर ओजर बढ़िया लगवाया हियाँ तक। हाँ। अरे यार सुने, उ तो बुआ लगावत ही यार। हाथ लगाइयो नहीं तो लगवाओ, कह दिया बुआ हियाँ तक लगावा हमरे काजर। कहाँ तक? या हियाँ तक ऐसे बढ़िया, ये हरी हरी देखे है ना कबो मोबाइल वोबाइल में। एक नंबर का लागत, विश्वास मान ले। हम या भैया देखे ना बाटे उस तरह और यार। तो और। हाँ। जौन ई खड़बड़ाओ बाजा बाजत रहत है अंग्रेजी वाला। तो टनबड़ाओ बाबू हमरे किहे, इहो किहे बाटे राजू, तू सब नचबे ना का? अरे तो हमारे सुनबे पहले, हमसे नाचब जब नाचब। हाँ। जब बाजा ही लागे, हाँ, तो हाँ। बढ़िया सा पैंट कपड़ा उतार के, हाँ, हाँ। मात्र चड्ढी पहने रहा बस, हाँ। जाए के नाचा पहले नागिन वाला डांस कुछ देर। नागिन वाला? हाँ। तू नाचे का शौकीन आदमी। यार, तू सब ना नाचे रे भैया अपने बियाह में। अरे यार, तब हमरे के हम जमाना ही ना आए रहन यार। अच्छा, तो एके मतलब अब हमरे बाबू के ऊपर बहुत गुस्सा लागत है। का भा? ओए, हमका कहन बढ़िया कपड़ा उपड़ा पहन ले, हाँ। और बढ़िया शांति से बैठ जाए। पाउडर वाउडर का क्रीम व्रीम लगा ले ना। अरे यार भैया। बे, क्रीम के तो नाम जिन ले, लगाया जिन भूले मा। पाउडर लगा ले, हर एक डिब्बी जितना लगा, सब लगा ले पूरे। क्रीम के जगह जानता का लगाया? का? चला जाए जौन हुआ अपने बगलिया गड़हिया बा। हाँ, गड़ही बाटे, हाँ। हाँ, ओहिम से निकाल ले कनई। कनई उ का होई? एक नंबर का काम करे झुराने के बाद। का हो जानता है, जब झुराई जे मुँह धो लेबे, एकदम निखार आ जाए चेहरा पे। हीरोइन हीरोइन देखा था? भैया बहुत देखित फिल्मिया में। उहे लगावत है यार। हाँ, जौन फेशियल करावे जाते ना आदमी, उहे लगाई धोवत हैं। अब ये जान ला बाबू, फिर हमरे मूड खराब करता है। काहे? ओए, हमका कहेन तोरे बुआ बढ़िया लाए आए हैं बॉडी लोशन। हाँ। वो बढ़िया लगाए देंगे मोहे ओहे में, जौन चिरचिरा ना चिरचिरा। पहले रुका, मिल के आवा। अरे रुक बे यार, भगा जाता सही तू तो। बतावा। हाँ। मान ला बारात पहुँच गए। अरे भैया पहुँच गए यार, तू सब यार भैया जो ना मान ला सढ़ुआइन मेहरारू बीरा मारिस दुनिया तो। हम जूतवा पहने रहा, जूतवा फेंक के मारब, और का होई? पागल है का? का पागल है हम? जब बीरा मारे ना, हाँ, हाँ। तो जाए गोड़ धइले के आए। सही में? अब सढ़ुआइन के आँख मार दे ऐसे। फिर यार बाबू हमरे सब हमका उल्टा बताए हैं यार। रुका मिल के आवत। अरे बैठ बे यार। पूरा बतिया तोका बताए दी, जौन बाद में दिक्कत ना हो तोका। का दिक्कत ना हो यार, वो सब उल्टा सीधा चीज बता देता। गौरव बाबू है लंठ। और देखा, का? मान ला दुआरे चार होई। हाँ, होई। मान ला ना होई। हाँ, हाँ। ओकरे बाद का होता है? जयमाल। हाँ, और जयमाल। जयमाल पे त देखे रहा, जौन सबसे नीक रहा है। हाँ। मेहरारू भले तो आ रहा है, लेकिन जौन सबसे नीक रहा दुल्हन, हाँ, हाँ, हाँ। वही के जयमाल डाल दे। डाल। यार, अब बाबू के ऊपर मूड खराब है, होता है हमारा, ये जान ले, अब रुका मिल के आवत। अरे बैठ बे यार। का बैठी यार, मारे तो पूरा मूड खराब कर दिया। अरे सुनबे ना, ओमा का रहे ना, तोका सबसे सुंदर मेहरारू मिल गई। पर यार, तू सब इस तरह बताओ तो हमरे बाबू कहन, और बढ़िया से हार अपने मेहरारू पहिनाए दे। अरे तो जेका पहिनावे, उ कोई मेहरारू बने? वो तो मेहरारू वही तो बने। ना। अब वो लड़की के पहिना देबे ना, हाँ। उहो चली जाए पटवा, एक के डबल होई जे। का हो, हमका दुई मेहरारू मिले, एक के साथ? एक फ्री। अच्छा, पर नाही यार बाबू हमरे कुछ और बताए रहे। यार, यार, तो बाबू को यार काटे हुए है लंड, ओकरे बाद मान ले, ओकर छोड़ा मान ले। ओकरे बाद जानता है? का? बियाह है, बियाह। जब बियाह हो, भांवर वांवर घूमा। हाँ, हाँ, हमहू ऐसे, ऐसे गोल गोल घूमब ना। हाँ। बैठे बैठे घूमबे तो एक नंबर के जाला रहे। अरे ऐसे? हाँ। तब कहिया लड़का भैया एकदम मुर्गा के चाल चलत। हाँ यार, पर यार बाबू। अगर बैठ के न कर पाया ना, तो एक जुगाड़ और है। हाँ। मेहरारू को उठा लिया कोरा में। हाँ। हाँ। लाइक तो घूमे, ओकर गोड़ो डूबी रहे। हाँ। सही कहा था बाबू, हमरे सही सही यहाँ लंच एकदम। अब यह जान लो, हमका का बताए रहे? और तोका बताए दी सबेरवा का। हाँ, बताए मान ला दे। चाय वाय पियाए के हर चीज होई के complete। Jalebi उलेबी मान ला, रसगुल्ला रसगुल्ला जौन आ है। हाँ, हाँ। ओकर बाद खिचड़ी खाए जाबे। खिचड़ी खाए पहुँचे दुल्हनिया भाई हमार। अरे पहले सुनबे ना दुल्हनिया लबा लबा क्या। खिचड़ी खाए जाए लगे, बाजा वाला जात ही बजावत की। हाँ, वो हाँ। नाचत की जाया। कहो भैया, नाचत की आए जाया। हम बाराती, बारात में अरे, यही ना नाचत जाबे। हाँ। नाचत की जाया, जब बैठ जाया, सब चीज लाज तोहरे बुढ़ऊ दे दे, तो रिसियाई जा, रिसिया कैसे जानता है? हाँ, रिसियाया ऐसे, लेकिन केथा बिना रिसियाबे, इहो सुन लिया। केथा बिना भैया? कहि देहा कि जौने मेहरारू से हमार बियाह होत है, हाँ, हाँ। ओका यहीं बोलावा, हम आँख मारब, ओकरे बादइ खाब। फिर इही बतिया पे हमरे गुस्से लागत है। अब बाप हमरे काव कहे, कहेन कि जौन अटे हुआँ रिसियाई जाया, हम आए जब कहब कि भैया खाई ले तो खाई ले। ये रुकन मिल के आई। अरे भाई, ई बताओ सुन, हाँ। तेरे बाप को बियाह होता जौन, वो तो कहीं खाई क्या? अब उहे कहते उनके दिमाग ना है ना, बियाह हमारा होता है। रुक, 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 और एक चीज बची है बे। बतावा भैया, जल्दी जान ले, बाप के ऊपर खोपड़ी खराब हो जानता है, जब विदाई हो लागे, मान ला। विदाई ना, खटिया पे बैठे। अरे खटिया पे तो यार, जान ला, बैठे के बाद एकदम जान ला, मजा आ गया। हो यार भाई, बता, सबके बियाह भाई, बतावा एक से एक सढ़ुआइन, एक से एक बुआ, सढ़ुआइन, सरहा, जान ला। सब पकड़ के कहुनिया ले है। तो और पैसा दे थे बिल्कुल। हाँ। पकड़े पे। ऐसे दौड़ के जाओ। हाँ, अरे। ऐसे? अरे तो कैसे टिकी है, टकी है? हाँ। तो दौड़े के ना तो का बैठन बैठे से पकड़। बैठन बैठे? ओकरे बाद जब विदाई होए लागे ना, तो हाँ मेहरारू रोवत निकरे, तू रोवे लागे। ठीक है, अब यही जान ला, बाप के ऊपर इतना तेज खोपड़ी खराब हो गया, ठहरन बाप नहीं, मारत मारत उनका हम तोड़ दे। अरे हम कहा कहे ब्याज पहले तोड़िन दाओ। अरे रुक यार, अबे तोड़त तो है ये यार। रुक जा, मेन चीजिया बताओ, भुलाएंगे यार। बताओ। मान ला सुहाग रात। ना, एक ना बताओ यार, जानता है लड़का। एका थोड़ी पता बा यार, सुहाग रात कैसे होत है। एक बात बताई भाई, ये पहले अब खोपड़ी हमार खराब हो गया, पहले बाप से मिले दाम का। वो काव कहन तेलवाई बैठे रहे ना, कहन जौन मेहरारू आवे, ऐसे तनिक धोती पकड़ ले, बस सबका जाए दे, बतावा गले लगावे के रहन, हमका इस तरह बताए। एके मतलब वो चाहते ना, ना हमार बियाह, रुक। अरे रुक, एक बात और, हम तो कहते जाते ही मारना, अपने बाप के झोंड़ा पकड़ ले, गचा। दवाई देब राजू, जब बाप है हमार भला ना सोचे, हम उनका सोचा। जा, जा। हम सुबह चलब बियाह बरोबर करवाओ, का डराए जिन बिल्कुल। मजा आए ना। अरे भाई, देख रहा अपने बाप के मारे दड़ा। चला, हम तू बगलिए से मजा लीजिए ना।